गुप्तवा ना, हमें सबके सुने में आवा है, तो हमें सब देखे चली कि देखी का भा। का भाई? का भाई? ये गाना भाई, चलौबा? अरे वो डंडा मारा, गड़िया उड़िया लाल हो जाए। ये मर जाई, जाई चाप के पूरी और पनीर चापी। कैसन बतियात बा, देखत है। हम यहाँ भागिन जाए ना, सारे घोड़ा, सारे मारा तो कैसे लाल। हाँ भैया, कहाँ जात? बाबू, यस बा ना, पंचमिया निकचान बा। हाँ। तो दीदी खिया जाई, कुछ सर सामान दे आई। अच्छा। हाँ, तो यह कुल ला है, ले जाई, दे आई। तो ले जा रहा भाई। हाँ, बस संझवल फिर आई, हाँ? ठीक बा। हाँ, ठीक बा। सर सामान दे आई, दीदी हमरे अगोरतीन होइहैं। 1 hour later. ले दीदी, तोहरी ताई मिठाई और कपड़ा ला है। अरे भैया, आई गया? हाँ, आई गया। भैया, बैठ, बैठ। अरे, पंचमिया आई के बा, तो हम कहन जाई भाई, तू त्योहारी दे आई। और भले हऊ? हाँ भैया, ठीक है। अम्मा ठीक है? हाँ, सब भले हैं। देख ले आपन जौन बा मिठइया और कपड़वा ठीक बा। अरे भैया, बहुत बढ़िया। अरे भैया, सड़ियो उड़ियो लाए है, बड़ा बढ़िया लाए है भैया। हमार भैया मिठाइयो लाए है। भैया, भैया सड़ियो लाए है, मिठाइयो लाए है। हाँ, देख लिया, मन के हुए तो ठीक बा, ना फिर दूसर बदल के ले आओ, काव करे के बा हमें। अरे भैया, हम तो जानी कि भैया माई भुलाई गई है, लेकिन माई देखा हमार बहुत ख्याल रखत ही। काहे न रखिहैं, जौन बा दादा कहीं जात दे आवा, तो हम आवत है ड्यूटी से, वह आए ना हम। हाँ भैया, देखत हई, जौन बा तू ड्यूटी से चलात है भैया, है अब माई जौन बाटे ढूढ़ियो रख दे ना, ओमे है ज्यादा ढूढ़िए खाई थी भैया। हाँ, लई जा, लई जा। सामाने के चक्कर में तुमका पनियो नियो ना पूछन, जाई पनिया लई। अरे नहीं, बैठा, बैठा, बैठा। और पानी वानी ना चाहिए हमें। अरे भैया, वर्दिया का करे भैया, पहिर के चला आया, तू तो सादन में ठीक रहा। अरे जा दीदी, हमहू कहन ना कि दु चार दिन के छुट्टी लेहे हई हम। अच्छा। और दु चार दिन अब यहीं रहब। नहीं, ठीक बा भैया। और वर्दिया एकरे मारा पहिर के चला आयन कि यहूँ के जान कुछ मिल जाए, कमाई उमाई हो जाए। अरे बहनी, अबू हमार भैया आए हैं। भैया नमस्ते। हाँ नमस्ते बच्ची, भले? हाँ हम भले हैं, तू है भले? हाँ, हम भले। अच्छा अच्छा। अरे दीदी, जीजा कहाँ गए? अरे जीजा छोड़ा, लाओ पहले कुल सर सामान धरी। अरे दीदी, समनवा लइन जाऊ, कहूँ भाग ना जात भाई, बताओ धनवा वनवा बैठा। कै बीघा लगाए हो धनवा? अरे ई राम रे राम। ई सरवा आज भगवानो नाय बरसत है, भरक परा होए। हाँ भैया, भरत, भरत। ई अब तो दुई चार दिन रहबे करे, अब दुई चार दिन रहबे करे, कभो पनीर, पूरी, सब्जी मार खाए, कभो मुर्गा मछरी खाए। अब तो दुई चार हजार रुपया ही लई गए। अरे आई गई। हाँ? आवा, आवा, जय राम जी की। जय राम भैया, जय राम। और सब ठीक बा ना? हाँ, सब ठीक बा। केस खुसुर फुसुर करत रहा है? खुसुर फुसुर काव करत हन है, दियस भरे के सामान लिखाए दई है, और ओकरी बाद जैसे चौराहा पहुँचन तैसे कुल दुकानिये बंद। अच्छा, बाजार चला गए रहा? हाँ। ओ, तो दुकान बंद रही? दुकानिये बंद होइ गया है। तब फुसफुसाते रहे हम। हाँ, हाँ, हाँ। चल, आवा बैठा। हाँ, हाँ, चल। बैठा। अरे टुनटुनवा के पापा आई गया। देखात ना, ना तू हेंगा खड़ा है। तू हरदम उल्टा ही बोला था। देख ले, इनका हरदम हम उल्टा ही बोली थे। आए के खड़ा है हेंगा यस, तबो ना देखात बा। हम तो सोचे हमार भैया आए है, चली पूरी और सब्जी बने खवाई। मन तो कुछ लाइन ना है, पियाज कहे रहे पियजिया ना लाई, बेसनवा ना लाई, कौन पकौड़िया बनवा जाए। अम्मा तो पनीरिया लिखे रहे, पनीरिया ना लाए है। दीदी, हे बन कटहरवा लिखे रहे, कटहरवा को ना लाई जीजा। तुहैं कटहरवे के परी बा, हमार तो दिमाग खराब होइ गए बा। का बने आज? अरे दीदी, वह पनीरिया के सब्जिया बनौती तो हमें बहुत मोहात थी। हाँ, पनीर, पनीर, पनीर ना बने। अब कह दिया था पनीर बने ना, वह उर्दे खिचड़ी, वह उर्दे खिचड़ी बने। का जान लिहा। खिचड़ी? हम दीदी खिचड़ी उचड़ी न खाब। अरे तो यार, इतना दिन के बाद या है, का ऐसे उपवास रही हम? चिंता ना करा, उपवास ना करे दी अब जब तक फलाने रहिहैं। रुका रहा, आवत है। ल्या हुक्का पिया, तुहाँ उर्दे खिचड़ी। ए जीजा, हे गलत मर भैया कानून न सिखाया। देखा, ना हम हुक्का पियब और ना उर्दे खिचड़ी खाब। हे दीदी, हे, वह मटर पनीर के सब्जी बनावा भाई, इनका कहे दे ऐसे। ना उर्दे खिचड़ी न खइहैं, इतना बतावा, मनई खाए ले इतना हल्का भोजन। ले जा अपन हुक्का तू पिया वहीं। काव कहा, काव कहा? सुनो ना है काव कहा ना, बहिर रहू का? हे टुनटुनवा के पापा, हमार भैया खिचड़ी ना खइहैं। अरे, खिचड़ी ना खइहैं, तो का लात जूता खइहैं? लोग कैसे खिया लाते जूता बनत का? हे दीदी, हे, आप तो हम आज पनीरिये खाब, एका जान ली। का कहा हा? पनीर ना, तो आप कटहर खवा दिया। और राजू, जवानी यार गरमात है, जैसे जान पड़त बा कि जरा तावा। जरा तावा। ये ऐसे रोज करत है कि हमें देखत है तब यस करत है। नाही भैया, ऐसे रोजे करत है। यस हो दादा, बहुत हल्ला मचाए है यार। यस हल्ला मचाए हैं, यस हल्ला मचाए हैं। घोड़ा सार, ई बतावा, ज्यादा सुने वाली का मशीन लगाए है कनवा में? आज बा। देखत तो है। तो कहत बा ना, सुने वाली का मशीन लगाए है? तो वह ना, हमें सबके सुने में आवा है, तो हमें सब देखे चली कि देखी का भा। का भाई? का भाई? 11 भाई, चलो बा। अरे वो डंडा मारा, बढ़िया बढ़िया लाल हो जाए। ददवा, मयू ना आई जात। हाँ। और ददवा इतना दुत्तात है ना कि मैया तो तही पॉइंट I जात। हाँ, हाँ, सारे, तोरे सोन तो सोचबे करबा कि मर जाई, जाई चाप के पूरी और पनीर चापी। ऐसन ये बतिया। भागिन जा ना, सारे घोड़ा सारे मार दे के लाले होई जाबा। भाग ले, भाग ले। जब से आए हैं सारे तीनों, तब से एक न एक पूरा पाँच बतौते हैं। कहूँ तेरही खाए के बा, कहूँ मर जाते हैं। है, इसार सुमय है, एक काम करा, ना हमें पूरी तोहार चाही, ना हमें चाही तोहार पनीर। लई जा एका कुल आपन तू धरा, हमहू जात हई घरे अपने, चलत हई हम वही पूरी पनीर खाए लिए। अब इनके कैसे तोहरे सब है इनके साथे ससुर जौन बा इतना सुमकट मनई। का करी भैया, अब रहक तो परबे करे। लई जा, जा, हमहू जात हई। अच्छा, जय राम जी की। जा, जा। जय राम जी की, जा। नाई देखेन कि मोहारे पाए के बाद इतना बवाल कैले बा। अरे बहिन न होती हम तोहरे मोहारे देखाए न परित, समझा? हाँ, ड्यूटी करे के देर हुआ तो बा, खाए गया बहाना। अरे जात तो है यार, का तोहरे खिया रहा है, लेकिन रहे तो आइन रहन, लेकिन तू ना रहा दिया, तुम्हें रिश्तेदार पाए के ना हमार जिंदगी बेकार हो गई। चाचा, मामा, मामा, नमस्ते। नमस्ते भैया, नमस्ते। जात है? हाँ, जाई न, का करी? अरे, आज उत्ते हमारे थिया। चुप रहा राजू। अरे, कौन चाहबा, कौन बनवा दे मुझे? नहीं, नहीं, कुछ ना चाहिए, हम घरे जाते हैं। नहीं, मामा, आज उत्ता। अरे नहीं भैया, हम ना रुकब। अब कौनो कामो करबू? जा, जा जीजा, भैया इतना दिन के बाद आए रहे घुघरी खिचड़ी लेके, उनका तो भगाई दिया। तोरे लाज शर्म तो बाय ना जीजा। अच्छा, अब एक काम करा, अब दोनों जनी चली जा। अब एका ना सोच पावत हूँ कि अब उ रुका हुआ तो 4-5 हजार रुपया फुकावत, दारू लावा, मुर्गा लावा, मछरी लावा, कुल मारा सार हमार बिगड़ कइ दिया। अब ई बच गए, एका ना जानत हूँ, फिर कहियो ये कहि दियो बतना। जा, जा घरे। तुम्हारा नाक कटाए के हमरे सब पे धइल दिहा। अच्छा, अब जा, जा, अब अइहें, अब की अइहें, तो हम तोहरे कोनो इज्जत बा? अब तोहरे उतना कोनो कहि दियो। इज्जत ना है। उतना इज्जत कहि दियो भाई, यहाँ से। हाँ, इज्जत का।